लागत है हियाँ, अतना बढ़िया बढ़िया संतरा के पेड़ लाग है, कतना कुल्ले फरा बाटे। हाँ, नहीं तो बहुत दिन तक हम नैहरे रहे ना, वो मजा नहीं आवा जौन हमका हियाँ आइके, ससुरे आइके मजा आवत है। हमरे घर के मनई सब जने बहुत हमका मोहात है, मानत जानत है। और हमरा मनसेधुआ जो है मनसेधुआ, उहो हमका बहुत मोहात बाटे। हाँ, और हमरी जो सासू अम्मा ही ना, वो तो हमरे ऊपर तो जान छिड़कत ही, जान। कोई हमका कुछ उल्टा सीधा नहीं बोलत है, ना तो हमरे ससुर जी कुछ बोलत है। बस जेठनिया तनी भर हमार खैतड़ ही, लेकिन ओका हम लाइन पर ले लेबै। हाँ, अच्छे अच्छे का लाइन पर लाइन है, जेठनिया का चीज है। हो उठी कमर में पीर हमारे पिया, उठी कमर में पीर हमारे पिया। का हो मोरी धन बहिनी बोलाइ दई, का हो मोरी धन बहिनी बोलाइ दई। नहीं नहीं पिया, नहीं नहीं पिया, घर लुटनौ के काम यहाँ नहीं पिया, घर लुटनौ के काम यहाँ नहीं पिया। उठी कमर में पीर हमारे पिया। का हो मोरी धन अम्मा बोलाइ दई, का हो मोरी धन अम्मा बोलाइ दई। नहीं नहीं पिया, नहीं नहीं पिया, घर फुकनौ के काम यहाँ नहीं पिया, घर फुकनौ के काम यहाँ नहीं पिया। अरे डार्लिंग, बहिरे काहे बैठी हो अतना गर्मी में यहाँ? अरे बहिरे कम निकरा करो, अतना जोर घाम परत है, तोहर रंग रूप कहूँ निखर ना जाए, मने करिया ना होइ जाओ। तो बहिरे ना बैठी तो कहाँ बैठी हमरे मनसेधू, हमरे पिया जी, बलम जी? देखो, विटामिन डी भी लिए जरूरी है। बहिरे तन भर हवा ब्यार लाग जाए तब ठीक रहत है। अब 15 रोज हमका आए होइ गए घर में यहाँ, वही कोठरी में यहाँ हमका सरियाए हो, मना हमार उबत रहा, ई पर हम खटिया बहिरे बिछाए के बैठ गए। ओ अच्छा, हम तो सोची घमाओ बैठी हो, पता नहीं का होइगा, मने तबियत नहीं ठीक है तुम्हार। आय? देखो, कौनो चीज की कमी आवे तो हमका फोन लगाए दिया करो, ठीक? टेंशन ना लिहू, अम्मा घरे हिन, भौजी घरे हिन, कौनो चीज की जरूरत पड़े तो हमका संझा के फोन मिलाए दिया करो, हम संझा के ड्यूटी से जब लौटब, ले आवा करब, ठीक? अच्छा, अच्छा, ठीक है। अरे, हमका कुछ जरूरत पड़े तो हम बताए देब। एक ठो हमार उ ले आओ, अच्छा, हमें याद आएगा, पूछब तो फेयर लवली हमार खतम है, फाउंडेशन खतम है, ओहो ले आओ, ठीक? अरे, कौनो बात नहीं डार्लिंग, केकरे लिए कमावा जात है? मने घर के मनई खर्चा ना पूर कर पाओ तो मनई कमाए कौन फायदा? ठीक है, ले आइबा, ठीक है, टेंशन ना लियो, ठीक है? अच्छा, ठीक है, जात है तो ड्यूटी कहीं? तब का करी, मने अतना दिन से घरे बैठा रहन 15 रोज से, हम सोचन कि चला जाए ड्यूटी कहीं, हाँ, अतना रोज होइगा काम में गबे नहीं करन, तो मलिका कहूँ रिसियाए ना लागे, ये पर हम चला ड्यूटी पे हाँ। अच्छा ठीक है, तब जाओ और का करबो, ठीक है। हमरे मनसेधू ना, हमका अतना मानत जानत है, तब मोहात है कि का बताई। जब हम सदिया हमार लागा है इनसे, तो फोनवा पर खूब बतवात रहे, हमसे खूब बतवात रहे फोनवा पर यहाँ। हमका अतना मोहात है, अतना मानत जानत है कि का बताई। बतावा ले बहिनी, ये 15 रोज होइ गइन का आए, एको बार अभी तक चूल्हा नहीं छुई नहीं कि चूल्हा छुई नहीं है। जौन काम है मोटकी करे बस। हाँ, बड़की जिज्जी करे जौन काम हुए। हम ही का पियरे रहती घर भर में। हाँ, हम तो सोचे ना हमरे देवर के शादी होइ जाई, हमरी देवरानी आई जाई तो मिल बांट के काम धंधा जौन है कइ लिया जाई। लेकिन हमरी बूढ़ा जही ना, हम ही का रहत ही कि जाओ तुम करो बड़की पतोहिया, तुम करो बड़की पतोहिया। अभी छोटकी पतोहिया नहीं है, कइ नहीं पाई है। बताओ लिहर कइ ना पाई है, अतना हट्टा कट्टा शरीर लेके बैठी है, और मूड़ देखा कौन उघारे बैठी है। हमार तो मन कहत है ना, ला मोबाइल चार्ज होइगा हुई, अब निकाली तो दुइ चार ठो रील छोड़ दी। हमरे इंस्टाग्राम पे यहाँ अतना फॉलोवर हैं, इंतजार करत हुई हैं कि मने जब से शादी भवा तब से एको रील नहीं आवा। का करी बहिनी, शादी हुए के बाद ना बहिरे कमइ निकरत रहन, अब कहूँ आज निकरन है, मूड़ उड़ ही पाए उघारे हन, बढ़िया हवा ब्यार शरीर में यहाँ लाग जाए, है नहीं तो। अरे छोटकी, और मने ठीक है सब हाल चाल? अने कोनो दिक्कत परेशानी तो नहीं है? मने आज बहिरे बैठी है मूड़ उड़ उघार के। अरे कुछ नहीं भवा दीदी, हमका तो, हम तो कमरा में यहाँ वल्ली रहन, तब हम सोचन अतना रोज होइगा वही कमरा में यहाँ हवा ब्यार लगता नहीं है शरीर में यहाँ, ये पायल खटिया बहिरे छोड़ के ये बैठी हन मूड़े पे यहाँ तेल वेल ठोक के। अरे देखा छोटकी, मने घर में यहाँ ना बड़े बुजुर्ग रहत है ना, जैसे हमरे आदमी होइ गए, अपने ससुर जी होइ गए, तो मने आसपास के पड़ोसी लोग, बुढ़उआ लोगन चला करत है, तो आपन नावा ना मूड़ उड़ ढक के रखा करो। देखो, नई नई तुम दुलहिन हौ, हैं? चार मनई देखे तो का सोची हैं कि नई नई पतोह आई हैं, मूड़ उघारे बैठी हैं, तो इज्जत खराब हुआ, तो समझत नहीं है बात कहीं है। अरे दीदी, मने बरवा में यहाँ उघारे में कवन दिक्कत परेशानी है? अपने घर रहत रहे नैहरवा में यहाँ, तो वैसे घूमत रहे सूट सलवार पहन के, कि तो जींस टॉप पहन के। अब यहाँ हमसे नहीं हुआ था पल्लू सल्लू, मूड़े पर लिए वाला सिस्टम, ये सब ओल्ड सिस्टम है, पुराना सिस्टम बाटे। का बहिनी, पुरान सिस्टम बाटे, मने मूड़ ना ढक के रखबो, मने ससुर हैं, जेठ लोग हैं, आवा जावा करिहैं, तै के तुम मूड़ उघर्रे बैठी रहो। अच्छा ठीक है, अच्छा दीदी ऐसे करइत है, रिसियाओ ना दीदी, हम कौनो बात नहीं, अब्बे जाइत है कमरा में यहाँ समकियाए के साड़ी पहिन लेबे, और जौन तू कहती पल्लू मूड़े लिहे कहिया, वो ले लेबे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है छोटकी, तो बतिया तुम सही कहत हो। हे छोटकी, हम ई कहत रहे ना, देखो चूल्हा तुमका छुए क अब चाही। पहिले तो चलो 5 रोज नहीं छुआ जात रहे चूल्हा, अब तुम आई गई है, कितना दिन से तुम बैठी हो घर में यहाँ, आपन जौन है घर के काम काज करबो तो तोहरा टाइम पास होइ जाई। ए छोटकी, हम तो कही तो हमरे साथे चलो खाना पीना बनवाइ लिया, तो तुम खाना पीना बनाइ लियो, हम बहिरे के काम देख ली, तो खेती बाड़ी के काम, ठीक? हाय रे मोरी मैया रे मैया, हमका तो लागत है ना, हमरी जेठौनिया है ना, बहुत तेज बाटी जेठौनिया हमरी। हमका ले जाती खाना पीना बनवावे, भला हम खाना पीना हियाँ बनावे आइन है? हम तो ना बनइबे, मना कइ दीत है अपने जेठानी का कौनो बहाना वहाना मार के। अरे छोटकी, का मने सोचे लागो, बोलत नहीं हो, का होइगा बताओ तो? चलती हमरे साथे खाना वाना बनाइ ले तो, हम बहरे काम देख लीत है, तुम घर के काम देख लियो, खाना पीना वाला सिस्टम। अरे दीदी, अब तुमका हम दीदी का बताई? काहे के छोटकी, मने का होइगा जौन हमका बात बतइबे हो? का होइगा, बोला साफ साफ। हे दीदी, हम ई बतिया कहत रहे ना कि दीदी हम तो अपने घरे कबो खाना पीना बनइबे नहीं करेन है, अब कवन में खाना पीना बनाई? खाना पीना नहीं बनाई हो अपने घर में यहाँ? अच्छा चलो कौनो बात नहीं, सब्जी उब्जी चलो हम सिखाई देबे, चलो तू रोटी पोई लियो, रोटी। अरे दीदी का बताई, सब्जी तो हम कबो काट के नहीं देखेन, और रोटी केतना बड़ी तुम बात कहत हो है, आटा हम कबो गुजबे नहीं करेन, ना तो कबो रोटी हम बेलन, हमका पता नहीं कवन में खाना पीना बनावा जात है दीदी। आय बताओ ली हाल, ई कवन में मेहरारू बाटे? बता, शादी वादी कई दिन घर के मनई, और कहती हमका रोटी सब्जी बनावे के नहीं आवत, मने कवन में खाना पीना बनइहैं तब? हे दीदी, मने गुस्सा तो नहीं करतू है तुम? दीदी हमका नहीं आवत बनावत, कवन में बनाई ली दीदी, तुम ही बताओ। भतरा काटो नहीं के, एक तो कहती हमका खाना नहीं बनावे का आवत, ऊपर से कहती दीदी गुस्सा तो नहीं करती, मनो तो कहते गटइया पकड़ के डिपोर दी, बस खतम होइ जाई लागे। भतरा काटो नहीं के कामचोर। अरे दीदी, का होइगा, मने बोला ही, हमका बोले नहीं, जवाब नहीं दी कुछ। अरे कुछ नहीं छोटकी, अब तुमका हम का बोले, जाई तो अपने बनाई ली थे खाना पीना, का करी, अब मजबूरी के नाम जान ले महात्मा गांधी। अरे दीदी चलो कौनो बात नहीं, बनाई लो तुम ही और का, अब जब नहीं जानी तो खाना पीना बनावे के है, कवन में जाई रचदारी, हैं? अब मानो बनावे लागी, कहूँ खराब वराब होइ जाए, रोटी खराब होइ जाए, सब्जी खराब होइ जाए, तो सबका मुँह जाए उतर। हाँ, और हमका सब गरियावे लागे। ई पे दीदी, तुम ही बनाई ले थोड़ा दिन खत्ती, ओकरे बाद हमका सिखाई दियो दीदी, तो हम बनावे लगबे। अच्छा ठीक है बहिनी, ऐसा करी थे, हम जाई थे खाना पीना बनाई ली थे, ओकरे बाद तुमका दूसर काम बताई थे, ठीक है? ठीक है, ठीक है दीदी, तब और का। चली गई, देखो हमारी एक्टिंग। हाँ, खाना पीना तो हमका सब आवत है बनावे कहीं है, लेकिन अभी काहे बनाई? हाँ, कुछ दिन और मजा ले ली, अपने जेठनियो का मजा दवाई दी, ओकरे बादे बनइबे आराम से खाना पीना। हाँ, अभी कुछ महीना हम आराम करबे, आराम। बताओ, अपने नैहर में यहाँ, अपने घर में यहाँ हमरी भौजाई लोगन और हमरी महतारी हमका जबरदस्ती खाना बनावती रही। आ हियाँ आए के ससुरे तनी भर एंजॉय तो कैली, ओकरे बादे बनइबे खाना पीना। हाँ, आय, देखी तो के के फोन आवा है। अच्छा, तो हमरी अम्मा फोन करी है, ला बतवाई ली अम्मा तो, का कहती है अम्मा? हेलो। हेलो, हाँ बिटिया, ठीक है हाल चाल? अम्मा, हाल चाल सब ठीक है, आपन सुनाओ अम्मा, तू ठीक ही रे अम्मा? ए बिटिया, का बात है, मना बड़ा खुश दिखाई पड़त है हमका, का बात है, मने ससुरे मन लागा का? अरे अम्मा, ऐसन बात नहीं है, देख अम्मा, हियाँ मन तो लागी जाई ना। अब देखो, हमरे मर्द इतना महात है, हमरी मने सासू अम्मा इतनी महाती है, ससुर जी इतना महात है, ई पे हमरे मन लाग गवा। अब काम वाम तो हमका कुछ करे के नहीं पड़त है, आराम से खटिया में बैठी रही थे, तैयार वार है के, कोई कुछ नहीं कहत है अम्मा। आ तू हुआँ रहत रही तो अम्मा तू हमका कहत रही, कबो रोटी बनाए दे, कबो सब्जी बनाए दे, कबो घासी चली जा, कबो कहूँ चली जा, दिन भर हमका रहे रहत रही। आ हियाँ तो हमका अम्मा कुछ नहीं काम करे पड़त है, बस खटिया बैठी रही थे। हाय रे मोरी दैया रे दैया, हे बिटिया, मने ऐसे काहे करतू है? मने ससुरे गई है तो बैठे गुजर होई? काम वाम करा कर बिटिया, ऐसे ना होए कि ओरहन आवे 4 दिन बाद। काहे का अम्मा ओरहन दी है? मने काम नहीं है तो काम काम करी? हाँ, नहीं तो जैसे तू कहतू है, हमरी जेठानी नहीं है, जेठानी न करी है तो के करे काम? हाँ, हमारे नहीं है राज करे, इतना पढ़ी लिखी है ना, मने यहाँ गोबर कंडा करबे बैठ के, खाना पीना बनैबे बैठ के, राज करे आए रे अम्मा, राज करबे। नाई रे बिटिया, ऐसे नहीं कहा जात है। देख बिटिया, ऐसे नहीं कहा जात है। हम तुम्हरी महतारी होई ना। देखा बिटिया, समझा करो बात कहिया। आ देखा, तुम्हरी जेठानी दिन भर काम करती हैं और तुहका ओकर साथे हाथ बटावे चाही, ठीक? आ हाथ बटाइबो बिटिया तो तुम्हरा शरीर चला करी, ओहक शरीर चला करी। आपन बहिन बहिन मिलके काम करा करो घर में यहाँ। ई ना होए कि तो वह तुमका कहे, वह तुमका कहे। आपस में यहाँ मिलजुल के काम करबो तो बिटिया सब कुछ काम होइ जावा करी, ठीक? मिलके रहा जाते बिटिया, मिलके। अच्छा ठीक है अम्मा, ठीक है, रखो तो फोनवा है। का बोलत है, हम जाइत सोवे, हमका नींद लाग है, जाई आराम आराम कइ ली। ठीक अम्मा, तू खाई पी खाना वाना। ठीक है बिटिया, ठीक है, रखो। और बनवारी के अम्मा, मने तोहार तो मौजे मौज होई है, बड़की पतोहिया रहबे करी, सब छोटकी पतोहिया आइगे, दिन रात कमवा धंधा हुअत होई, कुछ तोहे सबका करे के ना परत होई। अरे काहे का बहिनी मने काम ना करे के परत होई? देखा हमरी जे बड़की पतोहिया ही ना, वो दिन रात काम करत ही, मने घर के काम वह संभारे ही जान लियो। हाँ बहिनी, तो हइये बाटे, मने तुम्हरी जो बड़की पतोह ही ना, बेचारी बहुत काम करती है, दिन रात एक करती है। यह में पतुआ भगवान सबका दिए। हाँ, तुम्हरा बराबर ध्यान रखती हैं, घरहू काम करें और तुम्हरे छोटके बेटवा क ध्यान रखे, बड़के बेटवा क ध्यान रखे, और ससुर के अलग ध्यान रखे, सबके मने देखभाल करती है अकेले जान लियो। हाँ। सही कहे बहिनी, काम काजी में यहाँ नंबर 1 है जान लियो। सासू अम्मा, ओ सासू अम्मा। का होइगा पतोहिया, मने काहे का बुलौती रहू? देखो सासू अम्मा, आज छोटकी का आए देखो कितना दिन होइगा, आज 15 रोज होइगा बा, लेकिन अभी तक एको थरिया नहीं टारिन होई कि एको थरिया टार दिए। हम कतना ले काम करी, कतना ले हम अकेल काम करी? अरे हमरो शरीर है, हैं? बताओ, आई है यहाँ राज करे खरती। मने देखो सासू अम्मा, मिल बांट के काम करबो तो हमरा गुजारा हुई। ऐसन का हम अकेले घर में यहाँ पियरी रहबे और वह बैठ के आराम करिहैं, खटिया पर खाना मिली, तो ऐसे गुजारा होई ना पाई सासू अम्मा। काहे करे बड़की पतोहिया, मने काहे का चिल्लातू है इतना? मने नई नई पतोह आई है, ई नहीं जानत है कि मने कितना पढ़ी लिखी है, और तू कहती है काम करे घर के। हमका पता है सासू अम्मा कि नई नई पतोह आई है, ये थोड़ी कि पढ़ी लिखी है तो घर के काम में काज ना करे। हम कहें चलो बहिनी खाना पीना बनाए लिया, कहती हमसे ना बन पाई चूल्हा पे यहाँ खाना, मने चूल्हा पे नहीं बनावत रही, उनके घरे गैस सिलेंडर रहा। अरे कौनो बात नहीं बड़की पतोह, देखा बात सुना करो, कौन पता छोटकी के घरे गैस सिलेंडर हुए, अब बेचारी चूल्हा के आदत ना लाग हुए, कवन में बनाए। और कहा ए सासू अम्मा, दूसर बात ई ना, कहती हमका खाना पीना बनावे का औते नहीं है। अब बताओ, खाना पीना नहीं बनावत आई ही, का करे? आय? बस कामे ना कर पाई है घर द्वार के, तो कौन का आरती उतारा जे बैठाई के? अरे रहे दे पतोहिया, रहे दे, मने ऐसे झगड़ा लड़ाई ना करो। हम पूछी थे का बात है, का बात नहीं है, ठीक है? तुम टेंशन ना लिया करो। बताओ लिहाल, मजा न परत है, उन्हीं मनई हुए, हम मनई ना हुए। हाँ, हमका प्यारा रहे दिन रतिया। हाँ, जान परत है ना, शरीरिया हमार हुआबे न करे, पत्थर के शरीर बना है, हमका नहीं थकान होवत है। हैं? बताओ, हम ही का काम करी, घर द्वार के, बहिरे के, अंदर के, बहिरे के, जब देखो, जब देखो, हम ही का सब करिहैं। हम तो सोचेन है, चलो देवरानी आ जाई, घर के काम काज कुछ संभाल ले जाई, लेकिन ये सब है ना, हम ही का प्यारे रहते, हम ही का। अरे का होइगा बनवारी के अम्मा? अरे कुछ नहीं, बात ऐसन है ना, अब नईकी पतोह आई है, अब पढ़ी लिखी पतोह है, अब पता नहीं खाना आवत है कि नहीं आवत है। मोटकी हमरी पतोहिया तो यह कहत है कि खाना पीना जानत नहीं, लेकिन खाना पीना नहीं जानत ही और यहाँ आई गई ही तो घर के काम काज के हाथ बटाई, वह बेचारी सही कहत ही, अकेल कतना कइ पावे। देखा बनवारी के अम्मा, हम तो कहित है ना, जो तुम्हार बड़की पतोहिया कहत ही, बिल्कुल सही कहत ही। देखा, वह पतुआ हुए और बड़की पतोह भी पतुआ हुए, दोनों जन का ना मिलके काम करे के चाही। एक जने ऊ काम कइ लिए, एक जने ऊ काम कइ लिए, आपस में यहाँ बांट के काम करिहैं तो काम के कुछ पता ना लगी, कमो होइ जाई और थकानो ना हुई। ठीक कहित है कि नहीं? हाँ बहिनी, बतिया तो तुम सही कहतू है। अब जाई तो पूछी तो छोटकी पतोह से कि मने का बात है, का बात नहीं है। हमार बेटवा आए संझा कइहाँ, वही लागे बातचीत खोदी है। हे डार्लिंग, मने सुबेरा तू अतना नीक लागत रहिउ और रतिया का संझा का मने अतना नीक लागत हिउ। मने कवन क्रीम पाउडर लगावत हिउ कि मने हमेशा चेहरवा तोहर खिले खिले रहत है? तू तो हमार जब देखो तारीफ ही करा करत हो, मने भला सुंदर लागित है, हमका नजरी आवत हो का? अतना सुंदर मुंदर हमार चेहरा बाटे, ओकरे पर फाउंडेशन वाउंडेशन लगाए के देखो, पिंक पिंक करे हन, ओकर बाद दूसर जुल्फी उल्फी हम साइड करे हन, तुम तो हमका नजरी आई देबो, हाँ नहीं तो। अरे नाही नाही यार, मने पति के थोड़ी नजर लाग जात है। अरे हम तुम्हारे हस्बैंड हन, तो मने नजर लाग जाई, तारीफ कइ देबे तो? नाही लाग जात है, हाँ नहीं तो कहूँ लाग वाग जाए नजरिया, वहाँ हमरे फेसवा पे यहाँ झुर्री उर्री पड़ जाए। अरे का होइगा अम्मा, मने गला वाला खराब है का? हमका तो कुछ नहीं हुआ बेटवा, लेकिन तुम्हरे मलकिन का का होइगा? मलकिन का का होइगा? बतिया कुछ समझे नहीं। देखा, बात ऐसा है ना कि मने तुम अपने मलकिन के काहे न समझावत हो बेटवा, काहे न समझावत हो? मने बेचारी तुम्हारी बड़की भौजी दिन रात एक कइ के काम करती हैं, घरहू करे बहिरे करे, और तुम्हारी मलकिन देखो आराम से गोड़ ओड़ फैलाए के बैठी हैं, दिन रात बैठी रही हैं, ऐसे कौन में गुजर बसर होई बेटवा, कौन मेर होई? हे इधर आओ तो। का हो बोलो, का बात है? मने अम्मा का कहती हैं, काम वाम नहीं करती हो है? ये सुनो, बात ऐसा है ना, तो पूछिहैं कि मने हमरे घरे खाना कहाँ बनत है, कहि दियो कि चूल्हा पे नहीं बनावत ही है, इनके घर पे यहाँ गैस सिलेंडर धरा है, वही बनत है। मने काहे का हमसे झूठ बोलावती है? हे सुनो, हमरे खातिर इतना नहीं कर सकत है, कौन फायदा तुम्हार तब? हे देवर बाबू, तुम ही बताओ, मने अकेले हम घर के काम करी, तुम्हरे मलकिनिया यहाँ गोड़ वोड़ पे यहाँ गोड़ चढ़ाए के बैठी है, खटिया पे यहाँ, काहे नहीं समझावत अपने मने मलकिन के यहाँ? हे सुनो बलमू, बात ऐसा है ना, बताए दियो तो कहे हम नहीं बनाए पाए थे खाना। अब हमरे घर में यहाँ गैस सिलेंडर है और यहाँ चूल्हा फूके के पड़त है। अब चूल्हा में हमका आदत नहीं बनावे के, न कब्बो बनाए हम। हम कहूँ कही तो खाना वाना ना बनइबे, गैस सिलेंडर लाई दे, हम बनाए देबे। का रे बेटवा, ई तुम्हरी मलकिनिया काव कहती है? मने एकरे घरे गैस सिलेंडर है, चूल्हा है ही नहीं। हे बोल दियो, झूठ बोल दियो कि नहीं है। हाँ, गैस सिलेंडर नहीं है बोल दियो। अरे अम्मा, तू तो नहका में यहाँ बात के बतंगड़ बनाए दिया थी। ई नहीं सोचा तो बेचारी हमरी मलकिनी अभी नहीं बाटे, आई हैं काम करावे हैं, नहीं तो। का रे बेटवा, हम का काम करावे हैं तुम्हरे मलकिन से? हम तो पूछे आए हैं, बताए दिए और का, मने घर के काम काज के करी। हे सासू अम्मा, हम तो कही थे ना, ऐसन होइ ना सकत कि एकरे घरे चूल्हा ना बरे, ई साक्षात झूठे बोलत ही। हे दीदी, देखो हमरे ऊपर नहका में है तो इल्जाम लगावत हो, अगर तुमका नहीं विश्वास ना तो जाए के देख लियो। हाँ। हे अम्मा, काहे के हमरे मलकिन के पीछे सब जने हाथ धोए के पड़ गए है? अगली कहा थी कि हमका गैस सिलेंडर पे बनावे के खाना पीना, चूल्हा पे नहीं बना पाइबे, तो काहे ना मानतू है सब जने? हे देवर बाबू, देखो, चूल्हा पे यहाँ बना कोनो ऊ नहीं है कि चूल्हा पे बना में यहाँ इनके हाथ गोड़ करिया हो जाई कि तो घाम लाग जाई कि तो कुछ हो जाई। देखो, आए, मने गैस सिलेंडर पहले जमाना में चलत रहा, वो तो अबही चलत है ना। आए, लागत हमरे घर से फोन आए गवा। ये अम्मा का नहीं चैन नहीं बाटे कि चैन पड़ जाए। जब देखो, जब देखो फोनवा मिलावा करती हमरी अम्मा। हेलो, हेलो अम्मा। और बिटिया ठीक है, हाल चाल सब बढ़िया रहत हियो? हाँ रे अम्मा, सब ठीक है बाटे हाल चाल। और अम्मा कैसे याद कैली हमका, बताओ तो। अरे बिटिया, तुम्हरी अगल बगल सास ही ना, तुम्हरी सास, हमसे तनवे बच्ची बात कराई दिया, हमका बहुत जरूरी बात करे के रहा। का अम्मा, का हमरी सासू अम्मा से तुहका काम होइगा? आय? मने कब्बो याद ही नहीं करती रहे, आज तुम कहा तो सास से बात कराओ, का बात होइगा रे अम्मा? अरे बिटिया, हम तुका कहने बात कराई दी, तू मने काहे का इतना सवाल जवाब करती है? बात कराओ तो तनी भर अपनी सास से। ठीक है अम्मा, कराई थे तब। ले सासू अम्मा, हमरी अम्मा के फोन आवा है, तुमसे बात करबे ही। देखो का कहती हैं। हेलो, हेलो समधी भाई। हेलो समधी भाई, नमस्ते। और सब ठीक है हाल चाल? हाँ हाँ बहिनी, सब ठीक है हाल चाल। आपन सुनावा जाए, तू ठीक रहा तो सब जने घर परिवार सब ठीक है? सब ठीक है समधी भाई, हाल चाल ऐसा है ना कि हम 72 घंटा के वो अखंड भागवत घरे बैठा है हन, तब तुमका और तुम्हरे पतुआ बड़की और छोटकी पतुआ के लिहा आयो और बड़का बेटवा छोटका बेटवा दोनों के ले सबका जने अपने ना आमंत्रित करी थे अपने घर पे यहाँ चला आयो, अखंड भागवत बैठाए हैं। अच्छा, तो अखंड भागवत बैठाए हो। चलो ठीक है, कौनो बात नहीं। अब जब आप लोग आमंत्रण करे हो तो जरूर पहुँचा जाई, ठीक? अच्छा, तो अखंड भागवत बैठा है छोटकी के घरे। अब एक छोटकी के पोल खुला। हाँ, जो हमसे कहती हम खाना नहीं बनाए पइबे, चूल्हा पे यहाँ खाना नहीं बनाए पइबे, घरे तो हम कुछ काम ही नहीं करते रहन, हमका खाना नहीं बनावे का आवत है। जितना एक ढोंग है, जितना एक नाटक है, नौटंकी है, कुल जाए के अब घरे से पता लागे। आज तक कब हम एकरे नैहर नहीं गए, अब एक पोल जोन है खुलिन जाई। हाय रे दादा रे दादा, अब तो हमार लागत है पोल खुलिन जाई। कहूँ हमरी सासू अम्मा चली जाई हमरे घरे और हमरी ये जेठानी चली जाई हमरे घरे, तो हमरी अम्मा जइहिन उन्हू मुँह फोरिहिन। कहूँ बताए बताए दे कि हियाँ तो हमरी बिटिया सब काम करत रहे। हाँ, और हमरी जो भौजी है उन्हू कम नहीं बाटे, उन्हू एक नंबर के हमार पोल खोल रही है जुड़ते। हाँ, अब कौनो न कौनो मेर इनका सबका कहे के पड़े कि हाँ तुम सब ना जाओ। हाँ। अच्छा ठीक है भाई, तब आए फोनवा हम काटी थे। का बोला था, सबका हम आमंत्रण करी था, सबका न्योता ली था, सब जने चली आयो आराम से। हाँ हाँ ठीक है भाई, जब आप लोग इतना प्यार से बुलावा जाए है तो जरूर आवा जे, मने काहे का। ठीक है, नमस्ते भाई, रखी थे फोनवा। हाँ हाँ, नमस्ते नमस्ते। ए सासू अम्मा, का कहती रही हमरी अम्मा? अखंड भागवत बैठाई है, बुलाओ तो सब जन का। हाँ हाँ दुल्हनिया, बुलाए तो हैया है, अब बुलाई है इतना प्यार से, पहला चक्कर हुआ, मने जाए तो परबे करी सबका। अरे सासू अम्मा, देखा मने छोटकी के घर से बुलाए न है, हैं? मने महतारी इनके, तो हमका सबका इतना प्यार से आमंत्रित करी है, इतना प्यार से पूछी है, तो चला चला जाए और का, एक ठो मार्शल बुक कर लिया जाए, वही से चला जाए। अपने उन्हों कह दी थे, अपने आदमी के यहाँ, और तुमहू चल पड़ो, और छोटकी का आदमी चल पड़ी है, सब जने इकट्ठा होके ना गाड़ी में बैठ के चला जाए। अरे दुल्हनिया चलो, ऐसा करा जाए, तोहार जौन बनारसिया साड़ी है ओके चलो मने प्रेस व्रेस कराई लियो, एक ठो हम साड़ी सिवाई ली थे, अब समधियाने जाए के अच्छा साड़ी पहन के जाई। हाँ हाँ ठीक है सासू अम्मा, तुम वो साड़ी सिवाई लियो बढ़िया से, और हमार जौन बनारसिया साड़ी है वह पहन लिया बढ़िया से, चला जाए और का। अब समधियाने तुम्हरे जाए के तो मने चार मनई देखिहैं तो कहिहैं तो बढ़िया कपड़ा लत्ता पहन के आवा गवा है। हाय रे दादा रे दादा, मने हमका हमार लागत है ना, हमरी अम्मा और हमरी भौजाई पोल खोल दी हैं। हाँ, बताओ लिहाल, कितना खुश होती है हमरी सासू अम्मा हमरे घरे जाए खरती, और ये जेठनियो हमरे कितना खुश होती हैं। हे मलकिन, तोरे खरती हम इतना बड़ा झूठ बोलेन कि तोरे घरे मने चूल्हा नहीं बरत है, गैस सिलेंडर बरत है। और देखो, ऐसा ना हुआ कि अम्मा हमरी कहे कि तुम झूठ बोलत हो, हमार बेटवा झूठा है। ए, तोरे खरती हम झूठ बोलेन। हाँ, और देखो अम्मा हमरी सच जान जइहैं तो हमका बोलिहैं, तुहका बोलिहैं। अब तू ही बताओ हम का करी? अब अम्मा हमरी बलाई लीन अखंड भागवत में यहाँ, हमसे कहा होते तो हम सासू अम्मा से बतइबे न करते कि मैं अखंड भागवत है, तुहका बलावत हिन। अब फोनवा उनसे लिहिन, उनसे बतवाइन, और वैसे जाए के तैयार हिन, अब हम का करी बता, हमार कौन गलती है? अब ठीक है, और का, जौन होई देखा जाई, है नहीं तो। अम्मा, ओ अम्मा। आय, कहाँ बेटवा, कहाँ चल दिहौ? अरे सासू अम्मा, अम्मा के दोबारा फोन आवा रहा ना, तो अम्मा कहती रही तू एक दिन पहिले चली आओ, एक दिन पहिले चली आओ। हम सब तो प्लान बनावा रहा कि मने मार्शल गाड़ी बनाए के सब इकट्ठवे चला जाई। अरे अम्मा चलो, हम चला जाई था और का, तू सब बिहाने चली आयो, ठीक कही थे कि नहीं? हे सासू अम्मा, कहि दो कि हाँ जाओ जाओ। हे सासू अम्मा, तब चुप्पन पहुँचा जाई संझा ले। हाँ, जब ये सब पहुँच जइहैं तो चुप्पन पहुँचा जाई, देखा जाई काम करत ही कि नाहीं करत ही। अच्छा ठीक है बेटवा, ठीक है, जाए तुमका सबका जाए के तो चला जाओ, कौनो बात नहीं, हम सब बिहाने चला आवा जाई। ठीक है, ठीक है अम्मा, बाकी जवन है भैया के ले आयु, और बप्पा के ले आयु, और तुम सब दोनों जने चली आयु, ठीक है? ठीक है बेटवा, ठीक है। देखी पतोहिया, देखियो कतना चतुर बाटी छोटकी। हम तो सोचन ना है कि मने हमार छोटकी पतोहिया पढ़ी लिखी है तो मने समझदारी है, लेकिन ई तो बहुत चालाक ही। अरे सासू अम्मा, हम तो तुहका पहलवा कहत रहे कि छोटकी बहुत तेज बाटे, जैसे कहत रहे कि हम तो कामे काज नहीं कुछ करित बाटे, तो अम्मा काहे कहि का बुलाई लिहिन? ये बहुत काट के ही जान लियो, जितना काम काज हुई आज इन पूरा कइ ली और बिहान आराम से बैठी रही। हे पतोहिया, हम तो कही थे ना कि मने हमार छोटकी गई ही और हमार छोटका बेटवा गवा है, आ चुप्पे में यहाँ हमहू दोनों जने पहुँचा जाए। हाँ, और देखा जाए मने का करती है छोटकी हमारी पतोहिया, तब जाके पता लागी कि काम काजी है कि नहीं। अच्छा ठीक है सासू अम्मा, ऐसे करी थे, कपड़वा हम सोचन है कि प्रेस कराई लेबे। चलो कौनो बात नहीं, घरे कराई ली थे, घरे कई ली थे प्रेस, और अपना जवन है इनका सबका पहुँचाई दियो, पीछे से हम सब पहुँचा जाए 2-4 घंटा के बाद है, ठीक है? हाँ ठीक है पतोहिया, ठीक है। अरे भौजी नमस्ते। हाँ हाँ नमस्ते नमस्ते। और बच्ची हाल चाल सब ठीक बाटे? अरे भौजी सब ठीक है बाटे हाल चाल, आपन सुनावा जाए, तुम ठीक है भौजी? ए बच्ची, मने अखंड भागवत तो बिहाने बैठे के रहा कलिहे, और तुम एक दिन पहले चली आयु। अरे भौजी हम कहन कि चलो एक दिन पहले चली थे, काम धंधा जौन है कराई दी थे, ओकरे बाद अखंड भागवत शुरू हो जाए तो कुछ काम करबे न करबे हम। हाँ भतरा काटो, काम चोर एक नंबर के हू और काम करई है ये। हाँ। अरे बिटिया हमरी आइ गई तुम। हाँ अम्मा आइ गया। तो अम्मा कहाँ गई रहा, नाहीं दिखाई पड़त रही हो? अरे बिटिया जनते ही चार ठो गोरू है, भैंस वैस राखे हन, तो ओका जाए ना कोयर ओर चलावे। अच्छा अच्छा अम्मा। ए बिटिया, अब आई हो तो कुछ बैठो बैठो ना, ठीक? ऐसा करो, तुम्हरी भौजी चले घासी वासी के चली जात ही, बाकी घर में यहाँ और बहुत काम है, तुम जाओ रोटी पोई लियो। अच्छा ठीक है अम्मा, अभी अइबे करे ना, लेकिन तुम कहा तू काम करो। चलो ठीक है अम्मा, कौनो बात नहीं, रोटी हम बना ली थे। हे सासू अम्मा, ऐसे करी थे ना, हम जाई थे, बाकी जौन मुहारा दुहारा है लीप उप दी थे और घासी का चली जाई थे, ई काम हम देख ली थे। और नंद आई न है, खाना पीना अपन जौन है बना बनाई ली है, ठीक है? हाँ ठीक है पतोहिया, ठीक है, जैसे तुमका ठीक लागे, ठीक है। हमरी बिटिया का कहीं पे हम कहे ना कि जल्दी चली आती, तनी भर एक दिन पहले चली आती हो, तब आए गए बिटिया, अब घर के खाना पीना के सिस्टम ये देख ली है, बाकी बहरे काम तुम देख ली हो। बतावा ले बहिनी, अभी तक पहुँचबे नाहीं करन घर में यहाँ, और जोते हमरी महतारी हमका चूल्हा किनारे बैठाए दिहिन, ई पे हमका नफरत होइ गया है चूल्हा से। हाँ, बताओ कहन गैस सिलेंडर ले लियो हियाँ, और गैस सिलेंडर नहीं आत है। हियाँ हमरे चूल्हा बरे, और ससुरे हमरे चूल्हा बरे। चूल्हा से तो हमका नफरत होइ गया है। इतना जोर गर्मी लागत है, चूल्हा किनारे बैठ जाओ, ऐसा मन नहीं करत खाना पीना बनावे के यहाँ। का हो मलकिन, अब पता लागत है चूल्हा किनारे बैठी हो? हमार तो जुए जरत है, का बताई? हाँ, नहीं तो नैहर में सुख नहीं रहा, तो ससुरे में सुख नहीं है। हाँ, खाना बनावे से फुर्सते नहीं मिलत है। हाँ, एक पर हम घरे बनाई ता है खाना। हाँ, जब तक गैस सिलेंडर ना आ जाए तुम्हरे घरे, तब तक तुम्हरे घरे खाना ना बनइबे। हियाँ तो चलो मजबूरी है, ई पर बनाई थे। हाय रे मोरी मैया रे मैया, ये सासू अम्मा, देखा थी सासू अम्मा, जवन अपने घरे नौटंकी करत रहा कि हम चूल्हा किनारे ना जाबे, चूल्हा से हमका उतने बनावे खाना, हमका ई ना आवत है, हमका ऊ ना आवत है। देख लो सासू अम्मा अपने अखिया से टुकुर टुकुर, हाँ, कवन में बनौती है ये हमरी छोटकी, छोटकी देख ली अपने आँखी से। हाँ रे बड़की पतोहिया, हाँ, देखी तब अपने अखिया से। हाँ, अतना नौटंकी हुआँ घरे करत रही, और हियाँ देखा अपने घरे आए के चूल्हा किनारे कवन में रोटी पोवत हिन। हाँ, अब तो इनके पोल खराब भतरा काटो के। बेटउआ, ओ बेटउआ। अरे अम्मा, तू कहाँ से? अरे भौजी, तुम कहाँ से आइ गए हो आज? हाय रे दादा रे दादा, ये हमरी सासू अम्मा कहाँ से आइ गई? और ये जेठनिया कहाँ से आइ गई? अरे दादा रे दादा, अब तो हम रंगे हाथ पकड़ी गए। बताओ ले, हम चूल्हा किनारे बैठी हन और आइ गई हमरी सासू अम्मा, हमरी जेठानी। हे छोटकी, मने जवन तू हमसे सबसे झूठ बोलत रही हो ना, अब पकड़ी गई कि नहीं पकड़ी गई? बताओ ले, हाँ, हुआँ तो नौटंकी करो, हम तो चूल्हा किनारे नहीं बैठी थे, हमका उते नहीं खाना बनाओ चूल्हा किनारे, चूल्हा हम जनते ना, हम गैस सिलेंडर लियो, ई लियो, फलान लियो, धमान लियो, और अपने घरे देखो कौन मेर बैठी रोटी पोवत हिन। अब तो तुम्हार पोल खुल गवा। देखा था, पहिले तो कितना ड्रामा करे, और तुमहू बेटवा, तुमहू झूठ बोले हमसे कि हाँ, इनके घरे तो मने गैस सिलेंडर है, गैस सिलेंडर, आ ये बैठी चूल्हा किनारे फूकत हिन फूकनी से। बताओ ले, हमका, हमार बेटवा हमका चूना लगाइस। हाँ, ई तो हम आइ गए एक दिन पहिले, हमार बड़की पतोह कहिस कि चलो एका देखा जात है, काव करत ही, काव नहीं करत ही। ये तो हम कबो जानी ना पउते ना। अरे दादा रे दादा, अब तो पोल खुल गवा, भांडा फूट गवा। देखत भैया बाबू लोग, देखत हो आप लोग, ऐसे होती हैं नई नई मेहरारू लोग। काम करे कह दे तो इनका सबका भवानी माई आ जात हिन, एको काम करे के राजी नहीं होती आजकल के मेहरारू लोगन। आप लोग का स्टोरी अच्छा लगा होए ना तो वीडियो लाइक करके चैनल सब्सक्राइब कर दियो। और जितना बहिनी नई नई जनरेशन के हमरी बहिनी शादी होए वाला है, देखो बहिनी आप लोग ऐसा ना करो। हाँ, काम करो और बढ़िया से अपने नाम रोशन करो, अपन नाम रोशन करो, अपने महतारी बाप के नाम रोशन करो। ऐसा काम ना करो कि तुम्हारे नैहर के बदनामी हुए। और वीडियो अच्छा लगा हुए तो वीडियो लाइक करके चैनल सब्सक्राइब कर दियो और अपना प्यारे से कमेंट लिखो। हाय रे दादा रे दादा, अब तो हमार पोल खुल गवा, अब तो हमका नैहरो